वीडियो देखे से पहिले भैया, जे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, तो नीचे भैया ऐसे ललकी बटन होए भैया, ये बटन का दबाए के करिया कइ दिया जा भैया। ओकरे बाद में ऊपर वाली घंटी दबाए दिया जा भैया। ये भैया हमार नवा चैनल आए, एकर नाम है बनवारी काका कॉमेडी। भैया आप सब हमें सपोर्ट करें भैया, वीडियो को भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा, लाइक करा और भैया चैनल का सब्सक्राइब करा। और भैया आप सब वीडियो पूरा देखा करा, जौने से भैया हमरे सबका खुशी हुई और अगली वीडियो भैया उससे और मजेदार बने। अरे द्या यार भैया, फुलकिया द्या भैया। अरे यार द्या भाई, यार कब से खड़ा है यार, यही हमरे ओरिया देखते नहीं है तू। जीजा हो, जीजा हो, हमक देवावा फुलकिया, हमक देवावा, कब से खड़ी है यही दनका लेके, हमें देते नहीं ना ये काटा, इतना तेज हमार गोड़ पिराए लग खड़े खड़े। अब का करी सढ़ुआइन, सार हमार सुनते नहीं ना, कब्बे से तो भूखत है सारे का, सार हमरे ओरिया ध्यान ही नहीं दियत बा। सार वही मेहररुअन का खाली दियत बा, देखत है यहाँ, और हमरी जान मेहररुओ वही गौवा खुए, नहीं सारे कौनो चक्कर होए, सारे देखत है यार। अरे भैया, का बताए यार, लॉकडाउन खुला हो, तो हम कहें चला सढ़ुआइन वढ़ुआइन का बजरिया घुमाए जाए, चाउमीन वाउमीन और ये फुलकिया खवाए लाई। लेकिन भाई, यहाँ आवते तो हमार दिमाग खराब हो गए। तनी भीड़ पूरे बजरिया में, तनी भीड़ भाई, गोड़ रखे के जगह नाई ना। अरे चुलबुला पप्पा, का करता है अगवा जाए के? देवता ना जल्दी जल्दी हमरे सबका। अब भैया का फुलकी खाए नहीं, खड़ी है इसे दोनों लेके। का जानी का करता है वहाँ अगवा खड़ा होइके, जैसे कौनो अकेले नहीं ना इनका, ई ना कि जल्दी जल्दी देवावे। ए फुलकी वाला, सारे देवा फुलकिया के नहीं? अब आई हमें जनते नहीं तू सारे, बनवारी पांड़े नाम है हमार, बनवारी पांड़े। पूरे क्षेत्र में हमार धौंस ब्या, अबहीं जनते नहीं हमें तू सारे। लागत है तू नवा आया है, नई दुकान सारे खोले है, सारे हमरे बारे में अभी तू जनते नहीं। सारे दे दे सीधे सीधे हमें फुलकी, नहीं सारे तो ठेला ठेली उठा के फेंक दिए सारे। देखो भैया, यहाँ पे कुछ नहीं चलता, ठीक है? सबको लाइन से मिलेगा, जिसका नंबर आएगा उसकी के, जो पहले आया उसको ही मिलेगा। ज़्यादा यहाँ पे रौब मत झाड़ो भैया। रौब न झाड़ी तो का सारे आरती उतारी तोहार? सरऊ इतना देर से खड़ा है, हमार सढ़ुआइन खड़ी है, हमार मेहरारू खड़ी बा, खड़े खड़े सारे गोड़ पिराए लाग, आधा घंटा होइ गा सारे, अबहीं एक्को फुलकी नहीं दिया तू। खाली सारे खाली दोनों है पकड़ाए दे हाथ में, सारे लेके खड़ा है जैसे सारे हम मैं भीख मांगत है। सारे फुलकी के चक्कर में सारे भिखारी बनाए दे हैं तू। अरे चुलबुला के पप्पा, अरे का करता है तू वहीं जबर जबर बताता है? अरे फुलकी देवाता है कि हमें नहीं? तुमसे न बनत होई तो पीछे आवा। हम जाए दिया, हम बतावत है कैसे लिए जात फुलकी। इतना तेज हमरे खवास लागी बा, इनका कुछ जनात नहीं ना। अरे गोलगप्पा वाले भैया, अरे तनी हमहू खवावा हो गोलगप्पवा। या देखे न हो आइ गे सरऊ, गोलगप्पा खाए आए हैं। हाँ तो है ही भैया, जैसन भाई हम अपने सढ़ुआइन ओढ़ाइन का लइके निकरे ना है, इन्हन सारे ताक लगाए रही हैं, सारे पीछे पीछे पछुआ लिए, देखता है आइ गे सारे ही। अरे, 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 अरे बनवारी बेटा, तू आया हो? अरे तू तो लाइन लगाया हो। अरे सढ़ुआइनियो है नो तोर। अरे दुल्हनियो, अरे यार, तोरे सब तो यार लाइन में है, वेटिंग में। सारे बुढ़ऊ पिछुआवत आवत हा, ओकरे बाद इन सारे अनजान बनत हा हियाँ। अब बुढ़ऊ तुहें कब से ई गोलगप्पा खाए के चस्का लाग गा? ए बुढ़ऊ तुम चला आया हियाँ गोलगप्पा खाए। अरे बनवारी यार, फुलकी और गोलगप्पा तो हमार खानदानी शौक किया है। हमार बाबू पहिले फुलकी बेचत रहे जाने, वह सूजी के जौन एकदम बनावत रहे ना, इतना मस्त कुरकुरी फुलकी बनावत रहे कि का बताई। हम एक बार में ना 36 फुलकी खात रहन लगातार। हाँ, 36 फुलकी। आहा, खाए मजा आइ जात रही। मुँह में रखते एकदम करर करर हुअत रहे। एकदम एक नंबर के फुलकी बनावत रहे हमारे बाबू। बस फुलकी तो अब कहूँ देखाई भी नहीं मिलत। अरे छेदी काका, अरे तनी हमरो पैक करवाई लिहा हो काका। काका अगवा खड़ा है राजू, हमरो पैक करवाई लिहा हो। कहो छेदी काका, सुखी ललवा आए बा का सार? अरे सार, ई कैसे आएगा हो? अरे सुखी ललवा, तई कैसे सारे आ जाइए बाजारी के बारी? सारे वास्ते तोरे पास सारे एको रुपया नहीं रहत रही, सारे पैसा नहीं रहत रही कब्बो। आज के सारे बाजारे में फुलकी खरीदे चला आइस। अरे बनवारी भैया, हम फुलकी उलकी नाय खाइत हो, वह अपने मेहररुआ के ताईं ले जाए आए ही हो। इतना दिन बाद लॉकडाउन खुला तो वह मेहररुआ कहिस हो कि जाए के ले आवा फुलकी चाट, चाउमीन जौन मिले बजरिया से, तो उहे आए ही। यार, कई दुकान भाई देख लिहन, सार चाट फाट कुल मिलबे नहीं करा, सब खतम होइ गए है। इतना भीड़ में भाई कहूँ मिलते नहीं ना कुछ। यही एक ठी दुकानिया भाई, यह फुलकी उलकी देखान, हम कहेन लावा फुलकी ले चली। हाँ यार, छूछे हाथ जाब तो भाई पेलौ जाब घरे। का बे सुखे भैया, चटवा खतम होइगा? अरे मोरे मायो, चटवा ही खतम होइगा, अब का हुए? अब चटवा ना खाए मिले। गोलगप्पा के चक्कर में चाट चाउमीन ना खाए मिले। यही चीज के कहत रहन कि पहले चाट चाउमीन पैक करवा लिया, लेकिन नहीं माने, कहेन कि भीड़ बा, चला पहले गोलगप्पा खाई लिया। अब का गोलगप्पा? अब आई तक का गोलगप्पा नहीं खाए मिला, पता नहीं का करता है ये। भिखमंगिन बनाई दे है, कटोरा लेके खड़ी रही। ये गोलगप्पा वाले, सुना, दिया तो है फुलकी हमें, देबा कि नहीं हमरे सबका? कब से खड़ी है। हम पे ज्यादा गुस्सा लगे तोहारी गोलगप्पा फुलगप्पा यार के गिरा दिया। हाँ, कुल फूट फाटी जाए तोहार। अब काव करी मोटकऊ, ओकरे हथवा छोड़ ली का? जबरदस्ती करी वैसे। अपने हिसाब से तो हम कहा थई, कब से सारे जब सुनते नहीं ना। द्या हो भैया, अरे राजू, हमरे सबका दिया यार, कम से कम हमरे सढ़ुआइने का मेहरारू दे दिया यार, एकाठी मुँह में जाए, इन्हन के तसल्ली हुए। जीजा हड़का आएगा तो ये वैसे ना मनी है, अपने सबका हल्के में ले आए हैं। अरे यार सढ़ुआइन, अरे यार सबर रखा, बहुत है अभी गोलगप्पा, मिले सबका मिले। गोलगप्पा बटेगा तो सबको मिलेगा। का थे बुढ़ऊ, हमार दिमाग ना चाटा, ज्यादा ना करा। कहा थई सारे बुढ़ऊ जहाँ खड़ा है वहीं खड़ा रहा। हमरे सढ़ुआइन से सारे मजाक किहा ना। सारे वैसे दिमाग खराब बाबा, यहीं खड़े खड़े। सारा वो अब आ गए ना हो, सारा दोनों मिला। सारे दिमाग खराब चाटे। अरे भैया, बूढ़ पुरनिया के यार, पहिले यार खवाए दिया हो भैया, तुहका पुण्य परे यार। देखत हा बूढ़ बुजुर्ग आदमी यार, हमें दे दिया हो पहिले। का कहे सारे बुढ़ऊ, बूढ़ पुरनिया? अरे सारे दिमाग ना खराब करे बुढ़ऊ, कहा थई भाई सारे उठाउब लाठी तुहके यहीं गांजे लागब। अरे, अरे, अरे यार बनवारी भैया, मजाक करत रहे हो। लिया, लिया यार, तुहिन पहिले सढ़ुआइन के देवा दिया, पहिले सढ़ुआइन का देवा, खाए इनके सब, दुल्हनिया के देवावा, कब से यहीं बैठी खड़ी बा। तोहरे मजाक से बुढ़ऊ हमार दिमाग खराब होत बा। हमरे सढ़ुआइन का फुलकी नहीं मिल पावत बा, अब भाई एक्का गोलगप्पा खाइन नहीं, और तू सारे यहाँ मजाक करता है। ए गोलगप्पा वाले, देबा कि नहीं फुलकिया, ई बतावा। ज्यादा दिमाग ना खराब करा जाने। अब्बे बलाउब चार गुंडा सारे, तुमका मार के ही गिराए देइहैं। कहा थई सारे सीधे सीधे हमरे सढ़ुआइन का गोलगप्पा खवाई दे, नाहीं सारे ठीक ना खाए। इतना देर से खड़े खड़े वो एक गोलगप्पा नहीं मिला। अम्मे खा लिए गोलगप्पा का पैसा न दिए बेका, ये काटे का। आपको पैसा इनका दे नहीं सकी तब। अम्मे खाए के भाग जावे। इनका आपको पैसा थोड़ा दिया बाबू, इतना देर से खड़ा करवाए हैं। भैया वीडियो तनिको नीक लाग होए तो भैया एक लाइक कर दिया जा फटाफट। भैया वीडियो को खूब शेयर कर दिया जा। और तनी कमेंट में बतावा हो, लॉकडाउन खुले के बदिया तोहरे सब गए रहे हो बाजार वाजार घूमे, गोल गोलगप्पा खाया कि नहीं? कमेंट करके बतावा तो हो। कमेंट करके बताओ भैया, गोलगप्पा खाया कि पकौड़ी खाया, कचौड़ी खाया, चाट खाया, चाउमीन खाया, का खाया, बर्गर खाया, का खाया? कमेंट करके बतावा जा। हाँ, लॉकडाउन खुले के बाद का हाल बा तोहरे हाल वारी के? कमेंट में बताओ फटाफट भैया।